नवरत्नो लाग गा और दुर्गा पूजो बैठावे के बा, चंदो मांगे जाए के बा। उन्हन दुनो भैया उबे ना करें, कुल 4 दिन बचा बाटे। आज चलब पहले प्रधान किहाँ चंदा लेब, तो ओकरे बाद गांव भरे में मांगब। चलिए, उन्हें अभी उबे ना करें, 2 मिनट इंतजार करी, कहे तो रहेन 10 बजे का, देखा अब आवत है। का अमित भाई, जय माता दी। जय माता की। आवा बैठा यार, बड़ा लेट कइ दिहा आवे में। अरे यार, निके लड़के रोत रहे ना, तो बदगवाए के आवत है यार। अच्छा, लेकिन बहुत लेट कइ दिहा आवे में। अच्छा, चंदा मांग लावा जाए यार। चला ठीक बा, लेकिन पहले कहाँ चली? ला, पहले प्रधान किहाँ चला जाए। पुरनके प्रधान किहाँ, जो लड़वैया है उनके किहाँ? नहीं, चला पहले पुरनके किहाँ चला। नहीं यार, पहले नौके किहाँ चला, जानता है? कहे से वह लड़वैया है, उनका जीते के बा, हाँ, हाँ। तो वही चंदा ढेर के देंगे। नहीं यार, चला नइके पुरनके प्रधान किहाँ, वो बढ़िया पैसा दे। नाही, बात समझा, नइके किहाँ चलब, ओका लड़े के बा, ओका जीते के बा, उ दाब के पैसा दे, बात समझा। बात समझा यार, नहीं, वो सबके कॉलोनी खाए बा, जानता, ढेर पैसा रखे बा, वो ढेर पैसा दे यार, बात समझा करा, पुरना प्रधान हुए। नाही यार, उ शुरुए कंजूस है यार, जानता है, उ दे ना, पिछली बार गए रहे 10 रुपया देहे रहा चंदा। जानता है, याद बा ना? याद तो बा यार, कंजूस तो बा, लेकिन दे बढ़िया पैसा। नाही यार, पहले नौके किहाँ चला, हमार बात माना। हाँ। चला फिर, आओ चली तब। चला, लेकिन एक बात और है। का? चंदवा रखा के थोम जाई। जय भैया ले का? भैया, यहाँ मा देखा। ये मतलब जो चंदा मांगा है? बैंक लूटे ना चले के बा, चंदा मांगे चले के बा। अरे, ढेर चंदा मिले ना, प्रधान किहाँ चलत है। पिछली बार 1-1 रुपया एक घरे से चंदा मिला था, 375 घर रहा, 375 रुपया चंदा मिला रहा। चला, अबकी एका लाई चली, दो प्रधान है ना, अबकी शायद ढेरे अरे मिले। नाही यार, उतना बहुत ज्यादा हो गया। तो बैग जाई लाई। हाँ, बैग ठीक रहे। चला, ठीक है। भैया, भैया, ठीक बा? हाँ, ठीक है, ठीक तो बा। चली? केकरे किहाँ पहले चली? पहले चला पुरनके प्रधान किहाँ। ये क्या बक रहे हो? तो नौके किहाँ चला जाए। चला। कि पहले नौके किहाँ चली? अब जेकरे किहाँ इच्छा तोरे सबके। नहीं, पहले नौके किहाँ चला जाए। जानता है? चला पुरनके किहाँ चला यार। नहीं, पहले नौके किहाँ चला, तब पुरनके किहाँ चला। चला तब ठीक चला। हाँ, चला। चला। हाँ, चला। अरे प्रधान जी, यहाँ हो? हाँ भैया। प्रधान जी, पालागी। पालागी। जय माता दी। जय माता। अरे, वह चंदवा बदे आए हैं, जौन बाटे। हाँ, चला फिर पानी वानी पिया, बैठा पहले। अरे, ठीक है प्रधान जी। अरे, आओ, पानी वानी पीना तो अभी बात। चला यार, आओ चली। हमरे क्षेत्र के प्रधान जी हैं। तो प्रधान जी, वो चंदवा का आए हैं। का प्रोग्राम रखे यार? अरे, हम सोचे थे जौन बा कि अष्टमी के भंडारा करवा दी और ओकरे 2-3 दिन पहले जागरण वागरण हो जाते, जौन बा तो ठीक रहा है। चला फिर रिफाइंड जितना लागे दे दे, तेल ओल जौन लागे। चला ठीक है प्रधान जी। चंदा 5100 रुपया काट दी। क्या ठीक है प्रधान जी? काटें, काटें, 5100 काटें। ठीक। दीपांशु यादव, जाना बाजार, पछियाना प्रधान, 5100 रुपया। ठीक है भैया। तो जौन बा प्रधान जी, आपका टाइम यहाँ देख पड़े था बराबर। चला ठीक है, बराबर रहा जी राजू। हाँ। ठीक है, फिर चलिए प्रधान जी। चला। चल भैया, नमस्कार। नमस्ते। जय माता दी। जय माता दी। तू जा पुरनके प्रधान किहाँ ले ला, हमरे दुइ जने काके किहाँ मांग ले, ठीक बा? चला ठीक बा, जा। हाँ, जा। अरे काकी, हे काकी, है ना का, आवा अंदरवा देखी। अरे काकी। का बच्चा? कहाँ? हाँ। का बच्चा? अरे उहे चंदवा मांगे आए दुर्गा पूजा होता है। दुर्गा माई के? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, माई बैठउबा का? हाँ। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है दादा, थे ना। अरे तो जौन होए तौन दे दा फिर। का बाटे ना, अब हम कितना बता दी, जवन आए बच्चा का तौन काट ले। 251 काट दे रहे फिर। काट दे लाल, काट दे। ठीक है। ठीक है, तो जौन बा, चलत हई फिर आए। ठीक बच्चा। जय माता की। जय माई। अरे आऊ जरूर लेकिन देखे। आऊ, आऊ, आऊ। हाँ, ठीक बात है।